तक बियाह नहीं हुआ, जब तक कइ लिए मौज। जवानी सयानी होइ गई, मरजाल नहीं कि अम्मा के साथे हाथ बटाई सबेरवे उठ के। आई हाँ बहिनी, जब तक बियाह नहीं हुआ, जब तक सुख चैन मइके न रहत है। वह कहावत नहीं न, नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागै, नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागै। चली जगाई चले, बतावा भला 10 बज गए, अरे कौनो कामे धंधा करवाई लिया था, भैंसिवा पियासी भूखी बांधी, हम कहन लाव बनाई चुनाई दई, के बप्पा बिट्टी के ड्यूटी जइहें तो बनावे लागेन खाना। बिट्टी, बिट्टी रे, जब तक इनके काने लगे खोपड़ी लगे हम बोआलब ना जाए, जब तक ये उठी नहीं सकर मरजाल की उठी जाए। अब हमका चलिन के जगावे परी, नहीं यही के बप्पा कतौ से आ जाई तो वह गुस्साई कि 11-10 बजी रहे, बिटिया के सोवाए हत्ती दियार। सयान जवानी होई रही, अब कम से कम गंभीर तो रहे के चाही का। हे बिट्टी, अरे उठी जा बिट्टी, तो बप्पा कहूँ से आवत होए खेते वेते से तबे बरबराबो करी। 10-11 बज गए, उठी जा बिटिया। अरे अम्मा, अब हमका सोवे दिया जा, हमें नींद आवत है। अरे भगवान, अरे कतना सोइहे पूरी रात दिन ना, इके नींदे नहीं पूरा हुआ। तो उठी जा बिटिया, बाद में सोइ ली दोपहरी में यहाँ काम धंधा करवाए के। ती चली जा भैंसीवन खातिन घास वास काटी ला जाए, घर में हम करी थे। का अम्मा सोवे नहीं देतू तीन, किंचा खाट सोई ले तुम तो और। अरे बिटिया, जौन सोवे के रहा सोई लिहे, अब चली जाओ घास वास काट ला जाए, भैंसिवा पियासी भूखी, हम घर का खाना रोटी दाना बनाई थे। अच्छा ठीक है, जाई थे। हे बिटिया, अब सयानी होई गई, ब्याहे धरे लाके होई गई। असवे कौनो लड़का मिले तो हम देख दाख के तुम्हारा बियाह कर दई। हाँ, अब अपन जिम्मेदारी बिटिया अब समझा करो, यह आदत डारे रही है तो ससुरे में यहाँ परेशानी दिक्कत पड़ी जाई। हे अम्मा, हमका ज्यादा ना सुनाओ ना, ससुरे में पड़ जाई तो हम सब झेल लेबै। अब यहाँ नैहरे में जाए दिन हम मौज कइ लेई। तो नहीं अम्मा, सही कहन कि नहीं? हाँ रे बिटिया, उ तो बात सही बिटिया। तुम्हार फूफा लड़िका लगाए हैं कहूँ, असवै अगर ठिकाई जाई तो कर द्याबा बिटिया, अत्ती लेट ना उठा कर, नहीं ससुरे में यहाँ फिर दिक्कत पड़ जाई। हे अम्मा, हम बियाहवा नहीं करा चाहित है, काहे से कि ना हमरे आगे कऊ, ना पीछे कऊ, एको ना भाई ना बहिनी। हम बियाह करके ससुरे चली जाबे, त हियाँ तुम्हरे लगे तुम्हार देखभाल को करी? अरे बिटिया, हमका ना टेंशन लियो, बूढ़ बुढ़ापा जे दिन जियब, दे दिन जियब, आ ना सपरी त फिर तो कऊ न कऊ करबै करी। चलो अच्छा, जाइत अम्मा, कुल्ला दतुन करके हम जाइत घास वास लावे फिर। चाह नाश्ता बनाए कि नहीं? अरे बिटिया, पूरा खाना बनी गा, जा अच्छा। चल थे देखी बिट्टी का बाबू न तो नहीं आए। अरे मलकिन, अरे हियाँ आवा तो। आई गया, खाना निखारी लाई, खाई लियो। अरे मलकिन, खाना वाना निखारे बाद में, बहुत इंपॉर्टेंट बात है। अरे बहनोई का फोन हुआ, आवा, लड़का लगाए हैं बिट्टी खातिन, का करा जाए? का करा जाए तो बढ़िया देखोई खोई कई के कई दिन जाए। अरे कई तो दिया हमहू सोची, लेकिन पैसन का जुगाड़ कहूँ होई नहीं पावा। असो कसक का करा जाई? असो गेहूं बोएन तो वहू खराब होई गए, धानन में पानी जाए के वजह से धनौ सरी गए। कुछ बेचे खोचे, कुछ खवावे के नहीं, बेच खोच के अनाज ऐसे 10-20 हजार का बेच लीन जात रहा, वहू नहीं, अनाजो अब की नहीं भवा, कैसा करा जाई बियाहवा? हे बिट्टी के बाप, तुम टेंशन ना लियो, बियाह ठानो, देखोई खोई कराए के, बप्पा से थोड़े पैसा अपने मांगी लियाबे, थोड़े भैया से मांगी लियाबे, धीरे धीरे अदा कर दीन जाई। चलो फिर ठीक, बात बात कही करके चलो फिर ठान दीन जाए, कर दीन जाए। हम कही तो अब 19 साल, 20 साल का होई गए लड़की। अरे अउ का ज्यादा दिन बैठो ठीक नहीं ना, गरीब गुरबन के बिटिया ज्यादा उम्र के होई जाती है तो फिर कहू करे नहीं आवत। हे बिटिया, जाओ घर मा, कौनो शिकायत का मौका ना मिले चाहिए, ध्यान रखे अपने ससुरे मैया, ठीक है बिटिया? यह उम्मीद करके पठाई थे। न रो बच्चा, न रो बिटिया, न रो, जाओ, जाओ, फोन उन करके हाल चाल ले आवे। अरे हमरे बाबूजी, आहा। न रो बच्चा, न रो, कतना रवैया हमका। अरे हमरे अम्मा, आहा। अरे हमरी बिटिया रे, आहा। कई की खातिन खाना बनउबे, आहा। अरे हमारे अम्मा रे, आहा, 11 बजे तक सोइत रहेन, अब ना सोवे का पउबे रे, आहा। अरे चलो भाई, गाड़ी ले जाए के हमका टेम होत, हमका दूसरी जगह से हालक में गाड़ी ले जाए के है, फटाफट विदाई करो। ठीक है अम्मा, अब हमका जाए दियो, द्यार होती है। बिटिया का छोड़ी दियो, जाए दियो। का जानी पतोहिया कहाँ रहि गए, अब तक सोए के नहीं उठी, का चाह नाश्ता नहीं बनाई। अरे जगन्नाथ की अम्मा, अब तो तुम्हार मौजे मौज कटी रही कही हो। अब तो पतोहिया खाना सुबेरे में चाह नाश्ता रोज बनाए बनाए द्यात होई। हाँ, द्यात तो हइये है। अब का जानी आज अबे उठी नहीं का, हमका लागत काम धंधा करे में ब्यार होई गई होइहैं। आ बैठे, तुमहू का चाह नाश्ता करवाई था। अरे बैठे तो उबे भैन, हम कहन देख आई सामान सट्टा का मिला तुम्हारी पतोहिया का। भतार काटो नहीं। नहीं के, आई हमरे घर का होलिया पूछाई। बैठा, अबे बताई था। अरे कहाँ चल दिहो डार्लिंग? अरे हमहू तो चाय नाश्ता करवाई दियो। अभी करवा रहे ना, अम्मा बैठी हैं, कोऊ आवा दुआरे, उनका लोगन का दे आई, तो आपका करवाई चाय नाश्ता। हे एक बात पूछी? हाँ पूछो हमरी डार्लिंग। जब तुम्हार बियाह भरा जौने दिन तो यह कुर्ता पहिन के अपने बारात करे गए रहे। ई कुर्ता अक्सर तुम पहिना करत, हम जब देखी जब ये तुम्हार हमका लागत कलर फेवरेट है। हाँ, यह हमार कलर बहुत फेवरेट है। पतोहिया रे, पतोहिया, अरे चाय नाश्ता लाया, चाची आई तोरी। हे हमका जाए दियो, देखो सासू अम्मा घुराए रही दुआरे। अच्छा ठीक है, जाओ। का जगन्नाथ की माई, अरे एक महीना होइ गई तुम्हारी पतोहिया का आए, भला खुशखबरी खबरी सुनाइस कि नहीं? हमार पतोहिया तो 15 दिन में सुनाए दिहिस रहा बियाहे के। अब का जानी, आई गे पतोहिया, यही से पूछ नहीं लेतो। चाची पकौड़ी लान खाई लियो। अरे पतोहिया पकौड़ी खाबे बाद में, पहिले ई बता, एक महीना बियाहे के होइ गए, खुशखबरी उशखबरी दिया है कि ना दिया है? हमार पतोहिया तो 15 दिन में प्रेग्नेंट होइ गए रहा है, हमरे घर में उजियारा आ गए रहा, खुशखबरी सुनाई दिहिस रहा है। सासू अम्मा, हम आज खुशखबरी सुनावे चाहते रहेन, हम प्रेग्नेंट हन। अरे वाह बहुरिया, चला बढ़िया, हमार पतोहिया कहूँ से कम थोड़े है। अच्छा चाची, हम चली थे चाय लेके आई। देख लिहा टुनटुन के महतारी, हमरी पतोहिया टक्करी है। हाँ, नहीं त तुम का सोचे कि हमरी पतोहिया खुशखबरी दिए जानत है? अरे कोने के मुँह बन गा होई सुन के। अरे चलो बढ़िया, यही बात पर पतोहिया से कह दिया कुछ हलवा उलवा बनावे, खीर वीर, मुँह मीठा करवावे। तुम्हार पतोहिया खुशखबरी दीस रहे, कतना मुँह मीठा करवाए रहे। कही भी ते ताना मरती। अब खाई लियो पकौड़ी, हमार पतोहिया इतने प्रेम से बना के दई गे, चहासी रही ना हमरे खिया, चाह नाश्ता खाई लियो। चलो चली जगन्नाथ की माई, पकौड़ी बहुत अच्छी रही, पतोहिया से बताई दियो, चाह लावत तुमहिन ढकवल लिहो। भतार काटो नहीं के, आई रहे हमरे घर के राव रंगलिए। चलो खैर पतोहिया खुशखबरी सुनाई दिहिस, थोड़ा जू मा जू परा। चला हमारी बिटिया के नवा महीना लाग गवा, हम तो बड़ी खुश हन, बिटिया के हमार ठीक ठाक से निपट जाए डिलीवरी। अरे बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। हमरी बिटिया के डिलीवरी होई तो धूमधाम से हम तो जाब सोहर गावे। ला फोन लगा के हाल चाल पूछ ले। जात है घंटीवा। हेलो। हाँ अम्मा, का करत ही? का है बिटिया, परेशानी है का? अरे अम्मा, अब डेट तो नंगचियाइन रही, 2-4 रोज रहि गए डिलीवरी डेट में। आजे काल, आजे काल लाग है, कब ना जाए के पड़े हॉस्पिटल। अरे बिटिया, तुम टेंशन ना लियो, घबराओ ना। हम जानी तो पहिल पहिल लड़िका मइहाँ बिटिया घबरा जाती है। टेंशन ना लियो, भगवान चाहिए सब नीके नाके निपट जाई। अरे हाँ अम्मा, भगवान से ही इतना प्रार्थना करो, आज थोड़ा जू नीक नहीं लागत हमका। पेटे में सुहुर सुहुर पीरा दर्द उठी है। अरे तो बहिनी कहि दिया दमाद बाबू से लइके चेक करावे जाए हॉस्पिटल मइहाँ। डिलीवरी डेट जौन दिहे रहा डॉक्टर, उके 2-4 रोज पहिलवा होइ सकल लड़िका। हाँ अम्मा, कहेन तो है, ड्यूटी पर से आए रहे, वापस लइके जइहें अब। हे अम्मा, हम रखित है, हमका बात करे हिम्मत नहीं परत। हे भगवान, हे महादेव, हे परमात्मा, हे बालाजी, अच्छे से निपट जाए हमरी बिटिया के डिलीवरी। सब अखिला प्रसाद चढ़ौबे। बात तो हमार दिन भर काम मनव न लागी, जल्दी हमार बिटिया कुछ होई हवा न जाई। अब जाए हॉस्पिटल त पता चले। हे बच्चा जगन्नाथ, जा पतोहिया के लइके जल्दी से हॉस्पिटल में एडमिट कराव जाए। आज सबेरे में पतोहिया मलिन मलिन है, जाओ चेक कराव जाए। डेट नंगचियानिन, 2-4 रोज का डेट है, का पता होइन जाए। आज इका पेट सबेरे में से दर्द हुआ था, जाओ जसुए हॉस्पिटल से फोन करके बतायो। हाँ ठीक है अम्मा, टेंशन न लिया, हम अपने दोस्त का लइ लइत, अपनी मेहरिया कइहाँ लइके दुपहिया का बाइक लइ आन मांग के बैठा के लइके जाइत। हे अम्मा, तुमहू चलतू, हमरे अकेले डर लागत है। उमा हमका चले कौन बात, जाओ वहाँ चेक तो कराव जाए, जब कुछ हुआ हुआ संभावना होई तो हम लइके रोटी पानी दाना बना के उबा फिर। का जगन्नाथ की अम्मा, हमका लागत पतोहिया पिराए लागत। हाँ टुनटुन की महतारी, लागत त कुछ कुछ की आजे हुई जाई का राती बिराती। ये यही तना हमरे पतोहिया का 4 दिन बाद डेट दिहे रहे और 4 दिन पहिलवा होइगा। ई खातिन कही त लइके जा भैया जगन्नाथवा, आजकल भरोसा नहीं रहत। जा भैया जा, हम खाना वाना बना के लइके उबे जैसा होई, फिर जा एडमिट करा जाए। चलो चलो, टेंशन ना लियो, हम हैं तो साथे, चलो। एक तो आजकल की बिटिहनी डेराती बहुत हैं। हाँ हाँ, वो तो है ये। भगवान करे सब ठीक ठाक निपट जाए। केहू फोनो नहीं उठावत हमरे बिटिया खियाँ से, पता नहीं का भा का नहीं भवा। हमार तो मार बड़ी टेंशन, भगवान करे सब निकी तरह निपट जाए। का भा बिटी के महतारी, फोन ओन आवा कि नहीं आवा बिटी खियाँ से? अरे कहाँ, वही टेंशन में तो हम कौनो आज धंधा नहीं करेन, नीके नहीं लागत। हॉस्पिटल से अबे फोन कर रहेन दमाद बाबू तो वही नहीं उठाए रहे, बिटिया वाले में कर रहेन तो बिटिया के फोन पता नहीं कहाँ रखा, का पता घर पर छोड़ी गए हुए, समधिनी वाले में कर रहेन तो समधिनी नहीं उठाई रही। अच्छा ठीक है, परेशान न हो, टेंशन न लियो। का पता समधिनी बिजी हुए, रोटी दाना करे में, यहाँ घर में केहू न होई, दमाद बाबू लेके हॉस्पिटल गए हुई हैं। देखो जना फोन आवत है। अरे, ई तो समधिन का फोन आए। हेलो। हेलो, हेलो, हाँ समधिन। अरे समधिन, बोला समधिन, तुम्हारा फोन कब से ट्राई करित रहन, मिलता ही नहीं रहा। अरे समधिन, मुबारक हुए, तुम नानी बनी गयो। लइके आवे क है। अच्छा अच्छा समधिन, काव काव लइके आवे क समधिन? ध्यान से सुनो, बियाहे में तो छूछ झन्नान बियाह कर दिहे, एक बोरिया चावल दई के विदा कर दिहे अपनी बिटिया कइहाँ, लेकिन यस काम ना चली। तोहरा पड़ोसी पूछत रहा का का दिहिन। अरे समधिन, जौन रहा जौन दई के विदाई कई दीना। अत्ते हम भी लंबरदार नहीं, कर्जा पानी लेके बियाह शादी करा। देखो सासू अम्मा कहिया इतने खुशी के मौके पे बीत की बातें करे, कौन जरूरत हमरी अम्मा से। सुनो, हमारी बड़ी बिटिया ससुरे में, वही के खातिन सोने के दुई तल्ला के झुमकी बनवाओ, आ हमार नाती जौन भा वही के खातिन सोने के जौन है गले के चेन बनवाओ, अपने दामाद खातिन वही के मनपसंद के पूरे कुर्ता पैजामा, धोती कुर्ता, जूता मोजा लियो, हमारी खातिन सोने के अंगूठी बनवाओ, अउ जौन कपड़ा लत्ता भी आ जाओ, छट्ठी में सब लइके इतना सामान आओ। ऐसे काम ना चली, बियाहे में तो हाथ दिखाई दियो, खड़े कर दियो, लेकिन अब हमका चाही। पहिल पहिल तुम्हार नाती भवा है, नानी बनी है। हे अम्मा के ये सब काहे, कौन जरूरत है? हमार अम्मा कर्जा पानी लइके बियाह करिस। यह अम्मा का आदत सुधरी ना कबो। हे जी, हम का बताई तुमसे, हमार बाप खेती किसानी करत है, हमरे खेते मइहाँ अब की अनाजो नहीं भवा रहा, सब खराब होइ रहा पानी मइहाँ। आ हमार बाप कहाँ से लइहें इतना रुपया जौन अम्मा मांगी रही? आए, कर्जा पानी अब जौन बियाहे में लीन वह नहीं निपटा। चलो ठीक समधिन, अब जस व्यवस्था बनी पाई, लइके आवा जाई। लइके आवा जाई नहीं, पहिले पहिले नानी बनी, तुमका तो खुदे शरम आवे के चाही। नानी बनी है, लइके तुमका राजी खुशी से आवे के चाही, मांगे के हमका कौनो जरूरत ही ना पड़े के चाही। बैंड बाजा सावा बधावा, छट्ठी के दिन सब करे खवाई पिए, तुमका इतनी सामान लावे के है। टोला मोहल्ला हमारे रिश्तेदार सबका खवाई पिए करबे, सब जने देखे आई हैं। अच्छा अच्छा समधिन, चलो ठीक है समधिन, जस कहा तू फिर वैसे होई। चलो तुम कमरा में, अच्छा बाबू के लेटाओ, चले पहिले। ए अम्मा। अच्छा समधिन ठीक है, रखी था फिर। का भैया बोलो? अरे भैया छट्ठी वट्ठी के व्यवस्था करे के पड़ी। सब मेहरिया कहती हैं कि सबके खिया टोला पड़ोसी में हरदई खावा जात है, व्यवस्था करा जात है, सबके खिया होत है व्यवस्था, अपने सबके नियम छट्ठी मइहाँ नेवता उता करे का। अरे अम्मा, वो तो ठीक है, लेकिन हमारी सास से काहे परेशान करतू? उनके जौन जुरी जुहाई लउबे करी हैं, काहे को उनका परेशान करतू? तुमका नेवता पाती करे के है तो करो, खुशी का दिन है, अपन करो, उनके जौन श्रद्धा होई विद्या है। अब उनका इतना गरीबी माफिक बियाह करिन, खुदे उनके इतना नहीं न, अब काहे उनका परेशान करतू? अच्छा, तो तोय आवा अपनी मेहरी का साइड लिए? अरे अम्मा, मेहरी का साइड की कौनो बात नहीं न, बात समझू। हमका बात वात समझे के जरूरत ही नहीं न, बात तोही का समझे के जरूरत, समझ गए? मेहरी के गुलाम बना फिर रहा है। नहीं तब बियाह में कुछ नहीं दीन, झूर झर नहीं दीन, अब छट्ठी में कुछ ना दिया है नाती भवा। तब जाई हम मेहरियन कइहाँ लड्डू एड्डू दे आई जाए नाती भवा। अरे अम्मा, बात तो सुनो। ये अम्मा ना, ये पता नहीं भगवान गाँव में यहाँ रीति रिवाज कितने खराब हैं। बताओ भला, जेके पास नहीं गरीब गुरबन के पास, वो तो परेशाने हो जात हुई हैं। अब नाती इनके भा परेशान उनका कर रही। हे भगवान, समधिन तो बहुत कुछ मांगे, कहाँ से दीन जाई? टेंशन ना ले, जहाँ इतना कर्जा करके बियाह शादी करा अगर थोड़ा और सही, धीरे धीरे अदा करा जाई। आज हमारी अम्मा टेंशन में होई, का करी हम बहुत मजबूर हन। एक का करी, हमार बप्पा करी जुगाड़ चाहे जहाँ से करे कर्जा पानी लइके, लेकिन हम नहीं चाहित कि हमारी वजह से इतना कर्जा पानी होइ जाए। एक तो ऐसन बियाह शादी कौनी तना दैया दुखन का भवा हमार, कर्जा पानी लइके काढ़ी के करी सी। अब बतावा भला इतना मांगे कौन जरूरत है हमारी सास अम्मा का? ए सुनो तो हमार बात। का करी, का करी सुनी के, रात भर हमारी नींद ना आई। हमारी अम्मा का इतना टेंशन होई, महतारी का हमारी नींद ना आई, बाप का हमारी नींद ना आई, कहाँ से लइहें इतना पैसा? सुनो, हम जुगाड़ कइ लीना, हमरे पास जौन ड्यूटी डाटी करके पैसा कमाए हैं, सब हम दइ द्याबे सासू अम्मा कइहाँ, वही खरीद के लइके वैसी सामान अइहैं। हमारी अम्मा का पता ना चले के चाही कुछ। सही कहा था। हाँ, हाँ, बिल्कुल सही कही, तो तुम टेंशन ना लियो, ठीक है? हम अपनी अम्मा का जानित, हमार अम्मा बहुत लालची। हम पैसा दइ द्याबे 1-1.5 लाख रुपया, जत्ती सामान के डिमांड हमारी अम्मा का है, सब खरीद के वैसी से ले अइहैं, ठीक? अब वही फोन करके अम्मा कहि दियो, टेंशन ना लियो, बेचैन की नींद, आराम से चैन की नींद सोवें। सच में तुमका पाए के हम धन्य होइ गए, पति हुए तो तुम्हारे जैसा। अच्छा चलो ठीक है, फोन लगाओ अम्मा का। Hello, hello. हाँ बिटिया, हाँ, ठीक ठाक है, ठीक से डिलीवरी निपट गया, बच्चा ठीक, बाबू ठीक है, नाती हमार। अरे अम्मा, हियाँ सब कहू ठीक है, तुम बताओ। अरे बिटिया बढ़िया है, छट्ठी के दिन अउबे सावा बधावा लइके। हे अम्मा, का कहिन सासू अम्मा तुमसे, कौन कौन डिमांड करे? कहाँ बिटिया कौनो डिमांड करे, तुम टेंशन ना लियो, सब व्यवस्था होइ जाई। देखे हमरे अम्मा कहिया कतना टेंशन में है, तब बहिनो हमसे कहा टेंशन ना लियो, हम जैसे कुछ हियाँ जनता ही नहीं। हे अम्मा, जब तुम्हार समधिन समधिन के बीच में बातचीत होत रही तो हम सुनित रहे ना, हमसे छुपाओ ना। हाँ, कहे बिटिया तो सुनती रही। अरे, उ तो छोटी मोटी बात समधिन समधिन के बीच चलई करत है। ए अम्मा, टेंशन ना लियो, और लियो दामाद बाबू से अपने बात करो। हेलो, हेलो, पाँव छुई अम्मा। खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा। ए सासू अम्मा, टेंशन ना लियो, छट्ठी के दिन तुम आयो जरूर, सब सामान लइके आइहो, लेकिन कहूँ से कर्जा काढ़े के तुमका जरूरत नहीं न। आखिर वह सामान आई तो हमरे न घर आई, पैसा हम 1-1.5 लाख रुपया अकाउंट में यहाँ भिजवाई द्याब, खरीद लिहो जौन जौन के चीज का डिमांड हमारी अम्मा करे हैं। अरे अरे भैया, नाही भैया, ऐसे कैसे होइ सकत? हम तुम्हार पैसा लइके तुम्हरे घरे सामान लइके आई? नाही भैया, तुम्हरे घरे हम तुम्हार पैसा लइके न आउब सामान, हम कहूँ से व्यवस्था कइ लियाब, तुम दुई जने टेंशन ना लियो। अरे नाही अम्मा, हम जतना कहित वतना सुनो। दमाद आहिन तुम्हार, वही के पहिले हम बेटवा आहिन, समझ गई अम्मा? जौने दिन बियाह करेन वही दिन बेटवा का फर्ज निभावे लागेन। हाँ, हमका अगर बेटवा मनतू हो तो हमसे पैसा लइ लिहो, और तुमका पैसा वैसा लौटारे कौनो जरूरत नहीं न। और लइके आओ, छट्ठी करवाओ। अरे बेटवा, हम तो सोचित रहन कि हमरे कौनो बेटवा नहीं न, भगवान बिटिया एक ठई दिहे, लेकिन आज बेटवा, आज सोच लीना कि नाही हमरे बेटवा है। चलो ठीक सासू अम्मा, रखित है फिर। ठीक है बेटवा, छठी मइहाँ फिर अउबे। चलो ठीक है, सजावट तो अच्छी कर दीहिन। अब देखी भला बैंड बाजा वाले आए कि नहीं, हलवाई हलवाई आए कि नहीं। का जानी बेटौना नहीं देखात है। अरे कहाँ रहे बेटवा, देखिया हलवाई हलवाई आए कि नहीं, सामान में कौनो कमी जस्ती तो नहीं ना? अरे अम्मा, टेंशन फिकर ना लियो, हलवाइन का अबे फोन कर दीना, 2 मिनट में आउते होइहैं। चल ठीक है बच्चा, देखी हम टोला मोहल्ला मइहाँ कहि आई जाए, गौनई भजनई कराई लीन जाए। पता नहीं अम्मा व्यवस्था कइ पाइस हुए खरीदारी कि नाई। अरे तुम टेंशन काहे लेतू, जब हम पैसा भेजवाए दीना तो काहे ना खरीदिन होइहैं? समधिन नमस्ते। नमस्ते समधिन, नमस्ते नमस्ते करे बाद में, पहिले बताओ जत्ती सामान कहेन लइके आयु कि नहीं? हाँ समधिन, जौन हमसे सपरा लइके आएन कहे रहेन, देख लियो यही बेगे में सब सामान है। समधिन, कहे रहे दुतल्ला के झुमकी बनवाएन बिटिया खातिन, तुम्हई नाती खातिन चेन बनवाएन, सबके घर भरन के कपड़ा लत्ता, दमाद बाबू के कपड़ा, तुम्हार साड़ी गरु गरु, तुम्हें जौन है पतवाह के अपनी बिटिया के साड़ी, सबका सब कुछ लाएन समधिन, चेक कर लियो। चला हमारी महतारी हमार लाज बचाए लिहिसी। हे भगवान, इबित के सास केहू का न मिले। सबसे ज्यादा धन्यवाद करी अपने पति का, पति हुए तो ऐसे इनकी तना। हमार दमाद बाबू हमार लाज बचाए लिहिन, दमाद नहीं हमार बेटे से बढ़ के। चला समधिन, हम जाई तो फिर व्यवस्था करी, बिटिया के लगे बैठो, चाह पानी करो। अरे दमाद बाबू, तुम ना होतू तो आज कहाँ से कर्जा काढ़ित। तुम हमार दमाद नहीं, हमार बेटे से बढ़ के हो। हमका भगवान बेटा नहीं दीन, लेकिन तुम्हरे रूप में हम बेटा जरूर पाए गए हैं। बहुत बहुत धन्यवाद। दमाद बाबू हुए तो इनकी तरह बेटा का फर्ज निभाइन, दमाद का फर्ज निभाइन। अरे सासू अम्मा, ये तो हमार फर्ज आए रहा। अरे भैया, तुम्हार लाख लाख शुक्र है, नहीं कहाँ कहाँ रिश्तेदारी माँगेन पैसा बे बियाहे मइहाँ, फिर माँगे के पड़ता है, कहू दियात नहीं एक तो जल्दी से। अच्छा बप्पा, ए चलो अम्मा, टेंशन ना लियो, अब तो सब ठीक ठाक होइगा, आओ घर में नाश्ता पानी करो। अब तो खुश हो डार्लिंग? दमाद हुए तो हमरे दमाद जैसा, नंबर 1 दमाद। अच्छा चलो आओ भीतरे नाश्ता पानी करा चले सब जने। आज आपकी बेटी के देख के हमका बहुत खुशी हुए, नहीं जौने दिन से आप लोग टेंशन में होइ गए रहा, आपकी बेटी बहुत टेंशन में रही। अरे दमाद बाबू, सब आपे के कृपा है।